अपने। बाबू के लिया जा, वहाँ तोके लइ चलत ही ना। ये ज्यादा छिनकउ, समझे? आ तोरी घमंड हम एक दइये में निकाल लेब कुल, बता देत हई। का निकाल लेबा बाबू? बिटिया के शादी फान दिया, अब पैसा 1 रुपया नाहीं बा घरे में। चली देखी, हमरे रमेश बेटवा कमात हन, और ऐसे कहब तो देही, लेकिन का देही? हमारे खिचम पतोहिया बा, जे इतना घमंडी हो चुकी बा, जब से हमार बेटवा कमात है तब से ओकर घमंड के आगे ने ना हमसे बोले ना बतलाए, इतना घमंडी हो चुकी बा। ई खातिर तो हमार बेटवा नहीं दबा रहत है, ओकरे कहे में चलत है। अब चली कही, देखा, देथिन पैसा कौड़ी बहिनी के शादी में कि नाही। बताई भगवानो, इतना मार नरक मचाए हैं, ना बरसत है, असार लगाए हैं जेठो बैसाख। कहाँ रे बिटिया? का है बाबू? अरे अपने भइयो को देखे हैं? हम कहाँ देखन, उनके पीछे लगा है का, उनके मेहरारू के? अरे देखात नहीं बा घरवा कइती। अब हम का जानी, जा देखा भौजी से पूछा, वही है भौजी बताई कहाँ है, हमहू तो वही काम ही करत है। चली पूछी, अच्छा। जा, आई ही भैया के पूछी, जैसे हम भैया गाड़ी के पीछे लगी रही थी हमेशा। नहीं जाई भौजी से पूछी। देखत है, कब के हम चिल्लात है तो बुढ़ऊ के लाई देख के बुढ़ऊ नहीं कुर्सी, का करे बुढ़वा सुने, हैं? देखत है टूट फूट गई बा, कहूँ वह रिश्तेदारी आई गई, बेइज्जती हमार होए, है ना? ई बुढ़ऊ का का, हैं? ए सब बुढ़ऊ ना फांदे हन बियाह, न देख फांदे हन, ए सब अब है ने मगही पैसा कौड़ी, हम देब उनके, देवाऊ, जाने? खूब ए फुलत उतरात हन मस्ते दो, का सोचे हन बुढ़ऊ, हैं? सोचे हन का, देहे बेटा ना पैसा, तो उही के माथे खूब फुलत उतरात हन। ये सब हम एक कटी चमन्नी मार के न देब। ले ही बुढ़ऊ लड़ाऊ खूब बियाह करही, जब फांदे हन ना, जेकरे माथे खूब फूलत हन, तब बताऊ बोल कर हन, जाना? आ ये बहुत ऊ हन। अब है यही कस रे पतोहिया, अलग ही फुसलावत, तब पतोहिया दिखाए खोली, तब खूब जब फूलत उतरात हन। एक कटी चमन्नी अगर दे देब, तो हमारा ऊ नाम नाही, जाने? और एक जने अपने उनके बुढ़ऊ तो बुढ़ऊ ही हैं, हमारे मालिक जी। ओ, ये बाबू के कहे में एक इशारा पर नाचत रही, नाचत रही। आ हम कहब त उठबो न करी, जाने? बुढ़ऊ कहि देही त जहाँ बुढ़ऊ कही उहाँ वो कूदत रही, कूदत रही, जाने? और वो बहुत जल्दी फुसुलबो करत ही, जाने? काहे से बाप है ना, त चला बाप वो यहाँ तक रही, हमहू एक कड़क मेहरारू है, जानू? चला फुसलवाऊ, हम देवाऊ कटी चमन्नी तब। आ जौन बुढ़ऊ तू खूब फूलत उतरात है ना, तहार हम सब फूलब उतराब, तहरे गड़िया में घुसे देब, जब इज्जतिया खड़े खड़े लेब तब पता चले। जा, का सोचबे? का बताई, यही गिट्टी रखे है। ससुरे लड़के त आउर खाए मास में बताओ ईंटा लगाए रहे इतना, लेकिन ईंटवा मात मात ना पता कइ देत हैं। जाने का करत का नहीं, हैं? देखा, इतना बढ़िया बैठाए गे रे, बताओ पहिले। इन्हें लाज शरम ना है, जितना ही बिगड़ी तो उतना ही नुकसान करत ही लड़के। ए तो सारे कुकुरों मार हग देत हैं। जाने? अरे कस रे रमेशवा। हाँ बाबू। हियाँ आओ रच के, रच के बात करे के बात है। का बताई बाबू, पता नहीं खाए की चोरावे लागन, रच के लहावत रहे त लहावत। आओ जल्दी। आवत है, आवत। जाई देख ले। Oh no! का है बाबू? अरे, का है बाबू? अब तोहरे समझ में नहीं आवता? का समझ बताऊआ, तब ना समझ में आए। अरे, बिटिया के शादी लग गया, अब जानते हैं शादी ब्याह में कितना खर्चा रहत है, अलंग पलंग बने कुल अलमारी उलमारी। भैया बार बयाना दे ते और क्या? अरे तो पैसवा व्यवस्था करबे तबे त। अब पैसवा जब निकरवाओ बैंकिया से तब ने। हाँ, तो तुम जानी करवावो, फिर हम बयाना देत है पूरी। अब जानत है ना कि 12 ठे टीटी मारत है। अब ये अलंग पलंग ये जितना भर चलाओ, ये रिज फ्रिज, कूलर हाँ, उलर। सही कहत है, सही। अब फ्रिज उरिज, कूलर उलर जितना चलावा कुल ए बाबू, हिसाब से काम कर, काहे के ढेर रुपयवा खर्चा करत है? चुप रह। नहीं तो, अब खर्चा ही नहीं दिखाता। सेमन पावन इतना बड़ा खोई त अब ढेर इन्हें बोझ लागता। अरे हमार कम मतलब तू हिसाबे से करस काहे मतलब बात ढेर रुपया पूछे छे ना। अरे रुपया, रुपया तू पचे नहीं दे सकता का है? हम बुढ़ाई तो अपने गड़िया से निकाला। अरे आऊ नहीं जाना तो खरिया न थोड़ा यह समूह दिरात है। खरी बात का करी? तै कमात है, तै अब हमके देबे पैसा। अरे का कही, अब तोहरे कही देखे पड़त, अब मेहररुआ को देखे पड़त है। अरे तो ओके नहीं समझाई सकते, ओकर एक बुद्धि नहीं बा कि घरे में शादी पर अब बियाह पर बा। अरे 4-5 दिन अब बोलबे नहीं करत, घमंडिया जात ना। वैसे है गई बा, कुछ तोरे बढ़ाए से। का हमरे बढ़ाए से? घमंडी मेहरारू लियाई दे, बतलात है। हम ओकर मनवा घुसुर के देखे रहन। हाँ, देखे। चल अच्छा, कोशिश करब, जाने। कोशिश ना, जल्दी से व्यवस्था व्यवस्था कइ दे, देखा। चल ठीक बा, अच्छा। हाँ। का करी, रात दिन हम इन्हन के गोरुआरी बछुआरी में लगी रही था, जाने। अब ए, तू इधर ना चमक, अब तू उठ, अब अपने से खाई पी ले जाए। अब हम सानी भूसा कुछो ना करब, जाने। इन्हा पचन का हम सारा दिन गोरुआरी करत रह जाइत। हम चली देखी हमार पति देव कहाँ है, जाने। अब है बुढ़ौना हमार किधर से आए, उनके फुसलावत रहे, पैसवा लेके चक्कर में लगा होई, जाने। दुइये दिन हमरे नंदे के शादी बात है, दुई दिना, जाना। अब आहे पहुँची बुढ़ऊ, अस कई फुसुलइही और मार के उनके लई दई के चला जाई। चला हो, पैसा निकलवाई, लेकिन कुल खर्चा करवाई दी। अब हम किसी हालत पर इन्हा को हम कुछ ना करब, ना सानी ना भूसा, खा जा दिन भर ऐसे ही चहर उखड़त जा, जाना। हैं, अब चली हमहू था, चली उनके देखी कहाँ हैं। अब फुसुलाई के ले चली, चली हम पैसा कौड़ी निकलवाई के चली हम शॉपिंग करी। शॉपिंग करे के लिए अच्छा बढ़िया चेहरा पानी बनाए रहे, सारा बराती यही हमहिन पर दीवाना होइ जाई, जाने। कहीं अरे रे, कतना बढ़िया सरहजिया बात है, हमके देखी के भैसाली बात है। बुढ़ऊ के चक्कर में अगर पड़ब तो एक कटी चवन्नी ना पाऊ। हम अपने दुल्हा के लिए फुसलाई ले, आज हम निकल ले यहाँ से शॉपिंग करे। पूछ ले, जाई, बाबू कहे पैसा निकरवाई ले, जाने, निकरवाई दे दे, नहीं जानत है, बेइज्जती अपन होए, हैं? जैसे पूछ पाँच के चली का कहती, कसरे सारे लतखुरवा। आ जा। अब पूछत है? हाँ, जात है ना। कहाँ? वही पैसवा लेकर आ रहे हैं। पैसवा निकलवावे। हाँ, जल्दी करवा। अब जल्दी जे, जल्दी जे, जल्दी जे। अब कितना बेसहनी करे के बा पूरी। जात है ना बाबू, काहे टेंशन लेत जल्दी जे। अरे, हैं, हाँ। का है बे? का करत है तू? अरे तोरे आँखी नाहीं देखात बा, गाड़ी पोछत है। हाँ तो गाड़ी वाड़ी पोछ ले, चला जल्दी से हमके शॉपिंग कराओ तो। अरे शॉपिंग का तो लाग गया। का लाग बा? हम नहीं कुछ ना जानी। हम कतौ जात है ने। कतौ जा जरूरत में। ए पतोहिया, तब जरूरी बात करे के बा, जरूरी काम से कुछ हमसे जात है गाड़ी से। ए बाबू चुप रहा, पहले हमार जरूरी बा, पाछे तू अपन काम कैले हो। पाछे नहीं, बहुत जरूरी बा, देख। जरूरी बा ना। अरे तो हमारा जरूरी बा, समझा मजबूरी। अरे तो पतोहिया घरे बियाह शादी परा बात है। ए बाबू, बियाह शादी परा बात, पहिले हमके देखी, हमार शॉपिंग होए, हम बढ़िया तैयारी रही, तब तू बाद में करे। अरे तो पतोहिया बाद में ले ले, अब देख अलंग पलंग कुल आए। बाबू छोड़ा, ए बुढ़वा है, पता नहीं का का कहत है, तू चला हमके शॉपिंग करवाई आज के दिन, जाने। अरे शॉपिंग नहीं, अब अलंग पलंग है, यही है। ए! व्यवस्था कुल के दुगारे आए, पैसा गिने पड़े। इधर सुना, पैसवा अब रहे तो तुरंत कड़कड़ौआ गिर जाए, बाद में। लेकिन ससुरिया हमारा के काली नहीं है, एक बार। हमार तैयारियां कई देते। अरे तो कुल होए, अलंग पलंग आ जा, तबे तो सरिया होए। अरे हे बाबू, पलंग ज्यादा ना बोला। ए, चुप। बाबू सामने ऐसा बात करत। अरे हे राजा जी, चला, हैं? अरे अब पैसा जाते लिखरवाए, लिखरवाए के बाबू दे पैसा तो पूरा सबके देही, तब आए पलंग, कतौ साइकिल, हैं? साइकिल, पलंग बादो में ले सकत है, लेकिन हमार शॉपिंग अगर चली जाए। देख पतोहिया, तोर तो भैया देखत ही शॉपिंग, शॉपिंग करत है। तो का करी बाबू, हमार जरूरी बा, कहाँ जरूरी बा? हमार देख पतोहिया बहुत जरूरी बा, चार ठे बराती घराती आई है तो कही कि हाँ, फलान के मेहररुआ कैसन बा। पैसा लिखरवाई तोहर दे दे जाना। हाँ, हाँ, बेटा, ना दे दे, हाँ, तू बढ़िया। तू चला जा, सब ट्रैक्टर ले जा, लदाई दे जाना। हाँ, हाँ। अब बड़का बासक, अलमारी, और का देवे है? और हो गया फ्रिज, फ्रिज जाओ चला हाँ, जा। तो यहाँ सब ले ले जा। फ्रिज, फ्रिज छोड़ा, कहाँ बाटे पैसा के निकलवाई के दे देबा? अरे जब हमरे खतवा में बा यार, कौन? हाँ, खतवा में बाटे तो कब उगई भले लेही, एको पैसा ना देबी, पैसा फुटी तब वो कहाँ पे ही बुढ़ापा आदमी? पावे चाहे जहाँ से कर्जी कर्जा ले ले, लेकिन एक पैसा ना दे। गाड़ी के बले खटत खटत इतना देखत हार बचा बाटे। अब पैसा ही उड़ाई देबा। अरे तो गाड़ी के बले खटत खटत हम इतना बड़ा करे हैं, बात करत हैं। हाँ, तो बात करत है तो खटत खटत करे हैं, तो अपने मेहरारू गदेला का जाबा के कुल बाबू के हाड़े के सतो। हैं? काहे? पतोहिया हम मरब का कुल लादे जाब, तो नहीं खातिर ई कुल बेढ़ाई के जाबे ना, सही कहत बाबू। घरवा, हाँ। दुअरवा। अरे तो हे बाबू, जा, जहाँ जा पावा कइले बाबू, फिर आगे पाछे देब। पाऊ? बाबू बात ना माने, चलो, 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 चलो। अरे बाबू, कहाँ पैसा बतलात अरे तो पैसा 1 रुपया हम ना दे देब, जाना। एको पैसा निकलवा ना खाता से, बताइ देत हई। इधर ना चढ़ा। चला, ए बाबू, जा। देख पतोहिया, ज्यादा तई चिल्ल बड़ी है इस समय। हम नहीं चढ़ी बड़ी है बाबू, लेकिन तू चाहे जा कइला, हम एक खे पैसा ना देबे, एक खे पैसा ना देबे। चलो तो बताई। आओ, बैठे। हाँ, हाँ, बैठे, आओ। अरे हे बाबू, हे बाबू, हटा, चल। बाबू बैठ, चल, चला। पैसा निकलवावे जाए के बैंक में। हमका शॉपिंग करे के बात है। शॉपिंग देख पतोहिया जरूरी नहीं बा। कैसन करत है? आ, आ, बैठे, बैठे। अरे बाबू, रुकत बताई। कैसे, कैसे चल देबा? हमके ले चलबा कि बाबू के ले जाबा अपने? बाबू के ले जा, जा, वहाँ तोके ले चलत है। पतोहिया ज्यादा छिनकौ, समझे? आ तोरी घमंड हम एक दइये में निकाल लेब, बता दे। का निकाल लेबा बाबू तू, का निकाल लेबा? तो एक नंबर की घमंडी है। ए बाबू, आजकल ओसे सब दिन की आदत है, हम यही देखी था। उनसे, ओसे का वहाँ लड़ावत हो चली। कुछ नहीं घमंडी है। तोर मेहर इतना घमंडी बा बता, हमार खड़ी बेइज्जती करावा चाहत बा। अरे ओकरे चक्कर में न पड़े आवा। ओकर चक्कर में का पड़ी? हम कुल घमंडी एक दइये में निकाल देबे कर। का निकाल लेबा बाबू? का निकाल लेबा आवा, का? आवा बैठा, आवा। अब हमके नहीं लगती कि कौन बनाई है। आवा बैठा, बैठा, बैठा। पक्का हो जाइए। चलो बताई, चलो बाबू तू पहले। चलो गाड़ी स्टार्ट कर ले हैं। ते बंदक होई गई, दिमाग खराब कर देत गई। ई पतोहिया की है, पतोहिया। इतना घमंडी कहाँ से पतोह पाए गो, हमारे जीवन में लिखी नहीं। तोर घमंड ना हम एक दिन निकाली चाहिए तो समझे? का निकाल लेबा बाबू? देख पतोहिया कान खोल के सुन ले, ज्यादा ना घमंड में डूब नहीं तो ना हम कुल जमीन आपन जायदाद बेच के रंग से बियाह कर, समझे? अरे हे बाबू, लेती हो? का कहा बाबू भाई के? का कहा? अरे जमीनिया कुल बेच ले। अरे हे, ये हो बाबू का समझ। ना, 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 बेच ले बाबू। अरे बाबू, हे बाबू, अरे नहीं, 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 पतोह जा, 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 बेच दे। जा, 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 ए बाबू, हम सब, हमार सब गए आग लगे जाए। ए बाबू, कुल चीज बिट्टी का दाई भला। अरे नहीं, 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 जो पतोह जा, जा। बाबू हो, एक बात कहते हैं, जमीन ना बेचे, हम इनसे कुल पैसा निकलवाई के देवाई देबे, बिट्टी के ना, इरिज, फ्रिज, पिलाई, कुकुर का कहते, सब कुछ दे दे बाबू। हाँ, तो जाए दे, जाए दे, पैसा निकलवाई हम, इना दे दे, ये जाए लदाऊं है। का कहती, तब का कहती, तोके शॉपिंग करावे चली। हाँ, हाँ, हाँ। हाँ। आओ बाबू, बैठ। शॉपिंग हम ना करब, हम ऐसे तैयार हो जाबे। हाँ, आओ बाबू, बैठ। जा बाबू, जा, जा। बैठ। जा।